पंडित जी, अइसा है, तू हमरे दुनो परानी कुंडली लइयो, वका लड़किनी से मिलाओ। जब हमरे दुनो जने गुण ढंग मिलत होई लड़किनी से, तब लड़का के बियाह करब, नाहीं चाहे छत्तीसौ मिलत होए, हम भैया बियाह न करब कौनो करमे। जैसे गुच्चा है, जब बियाह न करे के होए तो साफे साफ इनकार हो जाओ। ई नवा नवा तानी न निकारो। लड़का लड़की के कुंडली मिला जात है, सास ससुर के कुंडली दुनिया में कहूँ नाहीं मिला जात, जानो कि ना जानो? अरे तब का करी पंडित जी, ना मिलवाई तब? बड़के लड़का के बियाहवा तू ही करवाए रहा, 36 में 36 गुण मिलत रहा वकर। और जहिया से आए है तहिया से खाद बोए है, दुनो जने के मारत है हमरे। घरा भरे तबाह बोलाए है, एकदम धत्त बोलाए दिहिस 2 साल में। कचाए के वका लड़का के साथे मम्मई पठाई दिहन है। अब एक लड़का हमरे कुल बचा बाय, वहू के जब यही मेर मिल गए तो हमें दुनो जने चला जाए परी हरिद्वार कल्पवास करे। यही नाते कहित है कि पहिले तू हमरे दुनो परानी कुंडली ले लियो, अब वका लड़किनी से मिलाओ, अगर तालमेल बैठी तो बियाह करब पंडित जी, नहीं हम ना करब। लड़का रंडुआ बैठा रही उ मंजूर है, लेकिन भैया बियाह न कर पाइब हम। अइसा है गुच्चा है दुलहिन, ढेर तानी न बघारो भाई। बड़े नसीब से पतोह के मार खाए के मिलत है, तू जानती नहीं हो कुछ। सबके नसीब में थोड़ा होत है, गाँव में देख लेव अपने, यतना जने बाटे बहुत बिररा मनई पतोह तका मारत है। यका कुल तोहैं अदरवाइज लेहिन का ना चाही, नेगेटिव ना सोचो, हरदम पॉजिटिव सोचे के चाही। यका कुल तान न करो, बियाह कैलो शांतिपूर्वक, बहुत सुंदर लड़किनी है और घर वाले बहुत नीक बाटे, तमाम धन दे है, तू कहाँ भरम में बूड़ी हौ? पंडित जी, तुहैं तो मार खाए के नाई है, तू तो बियाह करैबो, दक्षिणा लेबो, बगल होइ जाबो। मरुइया तो हम्मे खाए के जिंदगिया भर, जेकरे कनपटी सबेरे सबेरे चार झापड़ परत है ना, तेकर जीव जानत है, तू का जान पैबो? अइसा जवन हम कहन, उहै आखिरी फैसला है। हमार दिन तिथि ग्रह नक्षत्र लिखा धरा है, वका लियो, हमरे मलकिन के लियो, यहीं हमरे समाने बैठ के मिलाओ। का होइगा गुच्चा है? अरे बेटवा के बियाह ठानत बाटे, अब तो खुश होइ जाओ हद बनाई का, अबहूँ लागत है भैंस बियाह है तोहरे दुनो परानी के। का मामला है तो हमहू बताओ कुछ। का बताई पेलई भैया, इनके दुनो जने के साफे साफ बौरही गरे रहे, मतिभंग होइ गए हैं एकदम से। जैसे इतना नीक घर खानदान बा, लड़किनी है, कहित है बियाह कै लियो ओकर। कहत है हमरे दुनो परानी कुंडलिया लड़किनिया से मिलाओ। मने यह मेर कहूँ भय है संसार में? इतना दिन हमें पंडिताई करत होइगा, आज तलुक कहूँ हम लड़की के कुंडली सास ससुर से नाई मिलायन है। यनके नवा नवा ढंग निकारत बाटे, का करी तोहरन सब बताओ अब। अब यस है पंडित जी कि जैसे दूधे के जरा मनई माथा फूंक फूंक के पियत है, बड़की पतोहिया यन्हें बहुत मारे है। हम अपने आँखी से देखेन, यन्हें ठंडिया के दिना में यही मोहरवा भरे पकड़ टेंगरिया घेराइस है। उहै कुल सोच के मना मा इनके डर बस गए है एकदम से। यही नाते एका कुल ये कहत बाटे, यनही वाला कह दियो, काहे तू अपने मन से कह के जिंदगी भर एक अपजस लिए में लाग बाटे। जैसे भैया सास ससुर से तालमेल न बैठी तब मामला बगड़ जाई। रहत तो नहीं सथवा है। अब इन्हें दुनो जने को उहाव जब मारे लागे, तब का करिहैं ये, केकरे लगे जइहैं? तू तो बगलिया जाबो पट देनी। अरे तो जवन दुनिया संसार में आज के जुग जमाना में होत है तवन करबो कि तू अलग से नियम कायदा बनाए देबो? रीत रिवाज के हिसाब से काम धंधा होत है, यह मेर नाई होत कि तू आपन कुंडली लड़किनी से मिलैबो। भैया का हम न कह पाइब, साफ है साफ बात सुनो, इनकार हो जाओ, वो ठीक है। हाँ, तो बिना मिलवाए हम बियाहो न कर पाइब, बियाहो जाने रहो, चाहे हमार लड़का सारे के रड़ुआ बैठा रहा है, वो हम झेल लेब, लेकिन यह मेर बियाह न करब हम। अब चाहे यह तू गलती करत बाटे हो, तोहरे कहे थोड़ा तोहार लड़कवा रड़ुआ बैठा रही, अब वो कहूँ से पकड़ लावे कौनो मेहरारू, और वो आज तोहार और दुर्गत करे लागे, तब तू का करबो? जैसा बिना मेहरारू के लड़कवा के नाई चली, तुहू जानत हो, हमहू जानित है, संसार जानत भाई। तो वका अपने मन से कुछ करे पे मजबूर न करो, समय रहते कह दो बियाह, समझो? हाँ हो गुच्चा है, मान लियो पंडित जी जौन कहत बाटे तौन मान लियो। अब पतोहे ओतोहे के मार सभे खात है। आज के जमाना के बिटिया मारत ही पहिले, खाना बाद में देती, पहिले थपरिया देती सास ससुर कहिया, जौने काबू में रहे, कब्जा में, जानो? तो बहुत ढेर गणित न लगाओ, जौन नसीब में लिखा होई तौन मिल जाई, चिंता न करो।